हम लाइव आ गए हैं, आप लोग जुड़ जाइए। कुछ लोगों का मैसेज आ रहा था जो है, 3 मिनट लेट हो गए हैं हम, हालांकि उसके लिए हम क्षमा चाहते हैं। आप लोग जुड़िए, फिर जो है काव्य पाठ शुरू किया जाएगा अवधी कविता का। आप लोगों से कुछ बातचीत भी होगी। तो जो लोग जुड़ रहे हैं वो कमेंट करें ताकि कुछ पता चले। तो चलिए फिर हम कविता सुनाना आप लोगों को शुरू करते हैं। आप सब जौन बा सुना जाए कि एक प्रधानी पे कविता आज मिल गई खोजते हुए, तो उसी पे सुनिएगा कि सड़क खड़ंजा रही से जब प्रधानी चुनाव होत रहा तो कितना जने जौन बा आवत जात रहे, तो वही बा ई कविता कि सड़क खड़ंजा राही के, होए सुविधा आवाजाही के। सड़क खड़ंजा राही के, होए सुविधा आवाजाही के। और कान से दइके ध्यान सुना, कान से दइके ध्यान सुना, काकी हमका प्रधान चुना। राम राम भैया, शुक्ला भैया, आशीष शुक्ल भैया, राम राम। और जौन बा सुना जाए कविता आप सब कि जौन बा अब काका के पास चले गए वो, काकी के पास वोट मांगने के बाद अब काका के पास चले गए। अब क्या हो रहा है कि अब ठर्रा के जमाना चला गए राजू, जैसे काका से बात करते हुए कह रहे हैं कि अब ठर्रा के जमाना चला गए राजू, अब इंग्लिश के साथे लावा काजू। अब ठर्रा के जमाना चला गए राजू, और इंग्लिश के साथे लावा काजू। और दरुहन के देबे ध्यान सुना, काव काव कही प्रधानी जी एक बार कि दरुहन के देबे ध्यान सुना, काका हमका प्रधान चुना। हमको लग रहा है कुछ नेटवर्क में प्रॉब्लम आई रही, लेकिन आप सब सुना जाए, जौन बा कमेंट जरूर करत रहा जाए। और आगे सुना जाए कि और फिर काकी के पास चले गए हैं कि जो अबकी प्रधानी जीत लियब, कहा फिर कि जो अबकी प्रधानी जीत लियब, कॉलोनी खुल के छींट दियब। जो अबकी प्रधानी जीत लियब, कॉलोनी खुल के छींट दियब, छपरा कौनो ना रह जाए, चारी ओर अजोर देखाए। छपरा कौनो ना रह जाए, चारी ओर अजोर देखाए। इतना अब ना रुना धुना, इतना उना। आज संजय अवधी भैया के जन्मदिन है, हमें ना पता रहा, हालांकि यहाँ से छूटे के बाद जौन बा हम तुरंत विश करब भैया का, हमें एकदम जानकारी ना रही। तो एकदम जौन बा कुछ नया जौन बा आज लाइव कोशिश करेगी, एकदम नया रहे। सुना जाए कि जो अबकी प्रधानी जीत लियब, कॉलोनी खुल के छींट दियब, छपरा को ना रह जाए, चारी ओर अजोर देखाए, चारी ओर अजोर देखाए। इतना अब ना रोना धुना, इतना अब ना रोना धुना, काका हमका प्रधान चुना, काका हमका प्रधान चुना। और फिर है कि अब भौजाई, जैसे गांव उनकी भौजी लगती है, तो उनके मर्द जो है, आदमी जो है, कमाते हैं बाहर, तो उनसे क्या कह रहे हैं कि आवाजाही म अब ना हफिहैं भैया, घरही से रुपया छपिहैं। आवाजाही से अब ना हफिहैं भैया, घरही से रुपया छपिहैं। एकदम भैया, तो ओकरे ताईं क्षमा चाहिए, तो कल रहा तो का करी, हमें कुछ जानकारी ना रही एकदम, जौन बा कहूँ शायद देखबे ना किया। तो सुना जाए, और आज जौन बा विश कह देब, हालांकि एक सॉरी के साथे, क्षमा याचना के साथे सुना जाए आप सब कि आवाजाही म अब ना हफिहैं भैया, घरही से रुपया छपिहैं। आवाजाही से अब ना हफिहैं भैया, घरही से रुपया छपिहैं। और बुझा गांव के भाग जगाई, एक फैक्ट्री इहूँ लगाई। किशन प्रजापति भाई हेलो, कि बुझा गांव के भाग जगाई, एक फैक्ट्री इहूँ लगाई। विकास के चादर साथे बुना, विकास के चादर साथे बुना। भौजी हमका प्रधान चुना, भौजी हमका प्रधान चुना। हेलो किशन भाई, क्या हाल है? और आगे सुना जाए कि अब काका जो है एक उनसे बात कर रहे हैं कि सब चोरे छिनरा तो लड़त हैं। काका से कह रहे हैं कि सब चोरे छिनरा तो लड़त हैं, बेईमानी से आगे बढ़त हैं। सब चोरे छिनरा तो लड़त हैं, बेईमानी से आगे बढ़त हैं। और हम हई गेहूं, सब बाय कुना। अपने आप का गेहूं बतावत हैं, कुना जौन बाटे, जौन भुसवा रहा था, ओका कहत हैं कि हम हई गेहूं, सब बाय कुना। काका हमका प्रधान चुना, दादा हमका प्रधान चुना। कुछ जने कम जुड़त हैं, हमें लागत बा, पता ना काहे। कुछ जन के मैसेज वैसेज आई रहा, लेकिन पता ना काहे जुड़ ना पावत हैं, कुछ हमारा कुछ समस्या बा का। फिर भी वेट कइए, आप सब कमेंट करत रहा जाए, शेयर करत रहा जाए, ताकि ज्यादा से ज्यादा जने जुड़ सकें। आज एक कविता जौन बा, और ये कविता यूट्यूब चैनल पर पड़ी रही जौन बा, अर्जुन चाणक्य भाई का आवाज मा, कि हाँ, जौन बा आत्महत्या के ऊपर कविता रही, जौन की सबसे बड़ी समस्या है, समझ चली जात बा। अपना भी ठीक है भाई, तो वही पे जौन बा हम ओका सुनोई ही आप सबका अपने आवाज मा। हालांकि अर्जुन चाणक्य भाई काफी बेहतर बोले रहे ओका, लेकिन फिर भी जौन बा हम चाहते हैं कि आज हम आप सबका सुनाई, अगर जे ना सुने हुए उनकी आवाज मा तो आप सब जाके सुन सकते हैं। फिलहाल जौन बा हम यहाँ सुनाई और एक ठी जौन बा और एक कविता मिली बा आज कि मोदी जी रोजगार द्या, ओका सुनाई बा आप सबका। बस आप सब जुड़त रहा जाए, ज्यादा से ज्यादा जने जुड़ जाए जौन बा। तो चलिए शुरू करते हैं फिर, कुछ कविताएं और हैं। पेट्रोले के भाव जौन बा, ए समय काफी तेज से बढ़त बा, तो पुरान कविता है, लेकिन सुना जाए आप सब कि पेट्रोले मा आग लागी बा, पेट्रोले मा आग लागी बा, बिगड़ी सभे कहानी बा। पेट्रोले मा आग लागी बा, बिगड़ी सभे कहानी बा, धान बिकान 10 रुपया मा, धान बिकान 10 रुपया मा, खतरे मा खेती किसानी बा। धान बिकान 10 रुपया मा, खतरे मा खेती किसानी बा। और बरदेखा दुआरे से लौटि आए, बरदेखा दुआरे से लौटि आए, भर्ती मा दुश्वारी बा। बरदेखा दुआरे से लौटि आए, भर्ती मा दुश्वारी बा। कॉलेज से लइके न्यायालय तक खूब खींचा तानी जारी बा। बरदेखा मतलब जौन बा, जौन बियाह देखे आवत हैं। हालांकि एका जौन बा एक जैसे कि अब हमरे सुन के काव कही जात है, बतावत ही आप सबका। तो इसे सबके हियाँ कही जात है जौन बा, जौन हमरे सुन के कही, जैसे कि बरदेखारू कही जात है, तो हमरे सुन से कि मैं सुन के कही जात है कि हाँ, कुर्मी आवे लागे। तो इहो होत है। एकदम भाई, शेयर कर दिया हूँ भाई, कोशिश करके लोग जुड़ रहे हैं। तो और सुनिएगा कि बरदेखा दुआरे से लौटि आए, भर्ती मा दुश्वारी बा, कॉलेज से लइके न्यायालय तक खूब खींचा तानी जारी बा। और आगे सुना जाए कि राम नाम के बोला बाला, राम नाम के बोला बाला। बहुत जौन बा हमें लागत है कि ई कविता के जौन बा ई सबसे बड़ी लाइन है, जौन बा कविता के जीव है ई, कि सुना जाए कि राम नाम के बोला बाला, के राम लाल का पूछे वाला। राम नाम के बोला बाला, के राम लाल का पूछे वाला। और विपक्ष मा रहिन तो शोर मचाइन, विपक्ष मा रहिन तो शोर मचाइन, सरकार बनी तो मुंह पे ताला। आप सब बता देवा जाए कि जौन बा आवाज आप सब तक पहुंचत बा कि ना बढ़िया से। कि विपक्ष मा रहिन तो शोर मचाइन, सरकार बनी तो मुंह पे ताला। और रात भर जागी तो फसल बचे, किसान के दर्द है कि रात भर जागी तो फसल बचे, ई तकलीफ ना पचे पचे। रात भर जागी तो फसल बचे, ई तकलीफ ना पचे पचे। और साहब भाषण से पेट भरे, आखिर में सुना जाए कि और साहब भाषण से पेट भरे, बोली से दुश्मन नाश करें। साहब भाषण से पेट भरें, बोली से दुश्मन नाश करें। इसे वो लिखे रहेन जौन बा आदम गोंडवी जी कि तुम्हारी फाइलों में गांव का मौसम गुलाबी है, तुम्हारी फाइलों में गांव का मौसम गुलाबी है, मगर ये दावा झूठा है, ये आंकड़े किताबी हैं। और आज जनसंख्या दिवस बा, तो अबहिन हालांकि हम पढ़े ना ही जौन बा, जौन योगी बाबा जौन बा लाए हैं एफिडेविट, लेकिन हमें ये बात से खुशी बा कि जौन बा कम से कम एक संकल्प तो लें जनसंख्या जौन बा नियंत्रण करे के, ये बहुत बड़ा कदम है, साहसिक कदम है। और एक जौन बा हमरे सुन के खुल के सम्मान करे के चाहिए। हालांकि मैंने कुछ पढ़े ना आई कि काव गलत बा, काव सही, लेकिन फिर भी इतना तो पता ही बा कि हाँ, जौन बा ई राज्य के हित मा बा। और धन्यवाद किशन भाई। और एका जौन बा हमें लागत है हर जगह जौन बा विरोध तो होना चाहिए, जौन चीज गलत रहा है, लेकिन अगर एमन कोनो दिक्कत ना है ना, तो एक आता है जौन बा आप सब बाबा जी के सपोर्ट करें कि हाँ, ये बढ़िया बात बा जौन बा। और एक वोट से कोनो लेना देना ना रखें। जहाँ देश की बात, जैसे बहुत जने जौन बा समझौता कइ लेते हैं, जहाँ देश की बात आओ तो उन वोट से समझौता कइ लेते हैं, एकदम ना करे के चाहिए। जनसंख्या नियंत्रण कानून जौन बा बहुत पहले ना जाए के रहा, लेकिन का करा। और फिर अजीब अजीब तर्क देते हैं लोग कि जौन बा कि योगी बाबा के भाई हैं जौन बा, लेकिन वो सब गलत चीज है कि जैसे जौन वो सब जौन बा काफी पुरान हो चुका है, तब ज्यादा लड़का होत रहे मनई के, अब कम होत हैं, लेकिन कुछ कुछ जने जौन बा ज्यादा करत हैं, तो उन्हें रोके ताई बा। पहले सब एक ढेर होत रहे, कुछ जन के कहा है, एक एक जने कहा है, हमरे 20-20 गदारा याद रहे जौन बा, तो पता लग, तो कुछ समय, तब का समय ये रहा, कुछ जने जियत रहे, कुछ जने मर जात रहे, लेकिन अब तो जौन बा विज्ञान इतना आगे आ चुका बा कि लगभग सब बच जात है, तो हमें लागत है दुई गदारा तो बेहतर है, काहे से कि ताकि पढ़ावे लिखावे जौन बा एक सक्षमता रहे। बहुत बहुत धन्यवाद उत्तम भाई। और जौन बा आप सबका हम कविता सुनावत है। जौन जौन जहाँ जहाँ से कविता मिलता है, वहीं सुना कोशिश करती है। हाँ, हया बहुत करकचिया मनई मिला बा, सुना जाए आप सब कि पिंचो तोहरे लाज न बाटे, हरदम तो कुकरौछी काटे। हमारे जैसे कविता तो जौन बा लगभग वीडियो आई जात है, लेकिन फिर भी जौन बा हमें लागत है लाइव आए से आप सबसे थोड़ा बहुत बातचीत हो जात है, थोड़ा अच्छा लागत है। नहीं, नहीं, उस सुविधा की भी, वो तो कुछ ना कुछ रखा होगा भैया जो है। और ऐसा तो नहीं कि जो सरकार में बैठे हैं वो भी समझदार लोग हैं, तो वो भी जानते हैं कि जुड़वा हो सकते हैं, तिड़वा हो सकते हैं, उसके लिए कुछ ना कुछ रखा होगा उन लोगों ने। और हमका लागत है कि एक बेहतरीन कदम बा, हालांकि बिन पढ़े हम कुछ ना ही होके, वो जौन बा, जौन एफिडेविट आए बा वाला, लेकिन इतना कहीं कहीं लिखा बा जौन बा कि जेकर दुइ गदारा ज्यादा लड़का, दुइ गदारा ज्यादा हुई है, उन्हें सुविधा ना मिले, तो हम ये चाहिए कि भैया ना मिले, काहे से कि जौन बहुत नुकसान हो जाता देश के ही चक्कर में। और जौन ई नौकरी वाला बा, एका तो ई गलत गए हैं, जैसे नौकरी भैया जे पहली बात तो जेके बियाह हो जात बा, वो नौकरी विशेष बहुत कम तैयारी करता। तो ई एके कोनो हमें ना मतलब नहीं करत बा। जेकर दो तीन गदारा नौकरी सोचबे न करी कि ज्यादातर जौन बाटे, जौन कुंवारा आदमी रहत है, नहीं जौन बा नौकरी तैयारी करत है। हाँ, लेकिन एक ठी सार्थक कदम तो जाबे करे जौन बा, एक सार्थकता जाए जौन बा समाज मा कि ई बेहतर चीज बा। तो उसे जौन बा हमें लागत है काफी बेहतर चीज बा और एक हमें स्वागत करे चाहिए आप सबका। और बाकी कोनो भी चीज गलत रहे जौन बा कलम वाली जिम्मेदारी होत है कि ओका गलत का गलत कहा, सही का सही कहा। ये लिए जौन बा एकदम निष्पक्ष होइके हम बोली थे, आप सबके मोहब्बत बा मिलत है। तो और कविता सुना जाए कि तिनचो तोहरे लाज न बाटे, हरदम तो कुकुरौछी काटे। एकदम भाई, मोहब्बत भाई, किशन भाई, अर्जुन चाणक्य भाई, एकदम भाई, मोहब्बत भाई, जौन बा अर्जुन चाणक्य भाई, कविता जौन बा आपके पढ़े रहे, जौन पढ़े हैं ना आप, आत्महत्या वाला, काफी मार्मिक कविता बा। अब हम कुछ देर रुका पढ़त ही जौन बा, काफी कविता खत्म हुए होगा, पढ़ब जौन बा, आपो सब जौन जाके सुना जाए जौन बा, और स्वागत करा जाए नए मेहमान के अवधी भाषा में, अवधी कविता में। तो हालांकि अवधी भाषी क्षेत्र से तो भैया हैं, लेकिन कविता पहली बार पढ़े हैं, तो हमरे सब की जिम्मेदारी होत है, जे जे जौन बाटे प्रोत्साहन देते, हमें देते, तो इन्हों देवा जाए, आप सब जौन बा बतावा जाए कमेंट में, अगर कोनो चीज गलती हुई वो बतावा जाए, कोनो चीज सही हुई वो बतावा जाए। सुना जाए आप सब कविता कि तिनचो तोहरे लाज न बाटे, हरदम तो कुकुरौछी काटे। तिनचो तोहरे लाज न बाटे, हरदम तो कुकुरौछी काटे। भरे मुँहे मा बाट्या कनई, भरे मुँहे मा बाट्या कनई, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। और सुना जाए, हरदम झगड़ा कई जरहरबा, अपनन साथे सबका पेरबा। हरदम झगड़ा कई जरहरबा, अपनन साथे सबका पेरबा। तुहें गिराई के मारे लइके पनही, तुहैं गिराइ के मारे लइके पनही। पनही जौन बा गाँव देश में जूता कहत है, मतलब अवधी भाषा में। पहले बूढ़ बुजुर्ग के पनही कहत रही। हरदम झगड़ा के जर हेरबा, अपने साथे सबका पेरबा, तुहैं गिराइ के मारे लइके पनही। और हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। मोहब्बत भाई, किशन भाई, और सुना जाए जौन बा कि कर करतूत ना एक पैसा की। सबसे बड़े जौन बा बड़ी बात होत है, जे चिल्लात है ज्यादा ओकरे कर करतूत ना रहा। ज्यादातर अगर देखा जाए तो झूठा ही चिल्लात रहा है कि कर करतूत ना एक पैसा के। कमेंट करत रहा जाए आप सब जौन बा कि कर करतूत ना एक पैसा के, बुद्धि बा मोटके भैंसा के। कर करतूत ना एक पैसा के, बुद्धि बा मोटके भैंसा के। और बेमतलब के ठनुआ ठनई, मतलब कि बेमतलब के बयान मारे रहत है कौन चीज के, बेमतलब के ठनुआ ठनई, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। नहीं, नहीं, बर्खास्त ना कहिए भाई, काहे से कोई पुरान गलती है, तो हमें ना लागत कि बर्खास्त करब उचितो बा और ना कहू जाए, काहे से कि विरोध ज्यादा हुए लागे। देखा, पहले बताए ना रहा तो अब बताए हैं तो जौन बा, उका, ई अगर ऐसा होए तो गलत बात बा। लेकिन अब जी क्यों ना करे, एका जौन में निष्पक्षता के साथ हम चाहित है कि इसको कुछ जन का आदमी कठोर ना हो चाहिए, हम चाहित है कि एका निष्पक्षता के साथ और कठोरता के साथ लागू करा जाए। और काहे से कि इससे देश के नुकसान होत बा जौन बा। कि पता लगे जौन बा चार पांच गदारा वाले जौन बा अपन, वन्ने तो ये खुशी बा कि हमरे पांच गदारे, हमरे जौन बा 20 किलो का एक जन पे अपनी 5 किलो राशन आवत है, तो हमरे 25 किलो आवत बा। ये सब समस्या रहत है जौन बा कि अब इन फेसबुक पे हम पोस्ट लिखे रहेन कि जौन बा न्यू वालों को ध्यान देखिए, पोस्ट पे लिखे रहेन जौन बा कि हम जेका परवरिश करे के बा जौन बा अपने गदहरन के, वो भैया देखत है कि हमरे कम से कम बच्चा हो, लेकिन जेका जौन बा बहुत जन का जौन बा अब कहे के पड़त है, लेकिन वो सब चाहत हैं कि जौन बा के भीख मांगे या कमाए खाली बस, परवरिश उन्हें करहिन के नाहीं। बहुत बहुत धन्यवाद उत्तम भाई, अरविंद नाथ त्रिपाठी भैया जी, बहुत बहुत धन्यवाद, आप सबके मोहब्बत मिलत बा। और किशन भाई बहुत बहुत धन्यवाद। आगे सुना जाए जौन बा कविता मा। और जनसंख्या दिवस पे हमें लागत है खुल के बात हुई चाहिए आज। और बढ़िया जौन बा दिन बा आज, हमें लागत है हम खुश है ये नाते, जबकि पहली बार जौन बा हमरे लिए खुशी के बात ये हो बा कि हम पहली बार जब कविता लिखे रहेन, शायरी के बात ना है, शायरी दो तीन लाइन वाली वो तो अलग बात है जौन बा लिखे रहेन पहले बहुत, लेकिन जब कविता लिखे रहेन तो पहली कविता जौन बाटे हम जनसंख्या पे लिखे रहेन, हालांकि हिंदी पे लिखे रहेन, लेकिन जौन बा हमें सबसे ज्यादा ई कचोटत रही कि जौन बा ई जनसंख्या जौन बा एक कानून आवे के चाहिए। यशवंत भाई बहुत बहुत धन्यवाद। तो हमें बहुत ज्यादा कचोटत रही जौन बा कम से कम जनसंख्या पे पांच कविता लिख चुका है, आज ना है, पहले से जौन बा। बहुत बहुत धन्यवाद भाई। सुना जाए कविता के जौन बा आखिरी लाइन एक है और आगे कविता सुनाए आप सबका कि बहरे मान सम्मान बहे और घर मा मुंह फुलान रहे। ऐसन अगर आप सबके यहाँ केउ मनई हुए तो कमेंट करके बतावा जाए कि जौन बा कि इस मनई से पाला पड़ा बा कि बहरे मान सम्मान बहे, घर मा मुंह फुलान रहे। बहरे मान सम्मान बहे, घर मा मुंह फुलान रहे। और कुकुर मुत्ता से जोड़बा सनई, कुकुर मुत्ता से जोड़बा सनई, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। और आगे सुना जाए, और आगे अब किसान वाली कविता मिल गई, तो हम जौन बा आप सबका किसान वाली कविता सुनाई। तो अगर आप सबका कोनो कविता सुनाई के हुए जौन बा चाहत हैं कि स्पेशली ई कविता हम सुना दी, तो कमेंट करके जरूर बतावा जाए आप सब। तब तक हम किसान वाली कविता सुनावत ही। जी, जी, एकदम अरविंद नाथ त्रिपाठी भैया जी, एकदम जौन बा। एकदम हमको लगता है बेहतर जो है फैसला है। और कविता सुनाएगा आप लोग किसान वाली कि बहुत बहुत धन्यवाद यशवंत भाई कि हम किसान हैं, खेती करे थे, किसान का दर्द है ये। और हालांकि हम लोग किसान परिवार से ताल्लुक रखते हैं तो दर्द जो है बखूबी बयान करते हैं। एकदम हम लोगों ने किसानी, खेती किसानी जिया है। तो सुनिएगा कविता कि अन्न उपजाई के सबके पेट भरीत है, अन्न उपजाई के सबके पेट भरीत है, हम किसान है, खेती करीत है। आप सब शेयर करत रहें जौन बा और कमेंट करत रहें, बहुत अच्छा लागत बा जौन बा आप सबसे बात करे मा कि हम किसान है, खेती करीत है, अन्न उपजाई के सबके पेट भरीत है, हम किसान है, खेती करीत है। और गलती से कभो जो मांग लिहन आपन हक, गलती से कभो जो मांग लिहन आपन हक, तब हम बेमौत मरीत है, तब हम बेमौत मरीत है। हम किसान ही, खेती करीत है, हम किसान ही, खेती करीत है। इसे बहुत जने ये समय पे जौन बा कहत हैं कि किसान जौन बा 2000 रुपया पावत बा, हालांकि तीसरे महीना बा, चौथे महीना बा, मैं इतना जानकारी ना ना और ना याद बा जौन बा। तो कहत हैं जौन बा कि 2000 रुपया महीना या दूसरे महीना, तीसरे महीना पावत हैं, तो आप सब का काहे खुशी ना है? हम उनसे ई कहा चाहते हैं भैया कि हमार धान जौन बाटे 10 रुपया किलो बिकान बा। बहुत बहुत धन्यवाद भाई प्रेम बहादुर भाई कि हमार धान जौन बाटे 10 रुपया किलो बिकान बा और गन्ना जौन बाटे, गन्ना के रेट कई साल से बढ़ा ना, तो हमें 2000 रुपया देत है, वो तो हमरे सुनाए ना कि जिससे कि किसान काहे परेशान बा। सुना जाए कि गन्ना के दाम जो बढ़े, गन्ना के दाम जो बढ़े ना भैया, तब काहे ना मरे किसान। और हम भुलात ही कुछ तो ओकरे ताईं क्षमा चाहित आप सबसे। तब सुना जाए कि हम किसान ही, खेती करीत है, गलती से कबो जो मांग लिहन आपन हक, तब हम बेमौत मरीत है। हम किसान ही, खेती करीत है। और समय से ना मिले गन्ना के पैसा, गन्ना के बात आई कि समय से ना मिले गन्ना के पैसा, गरीबी के चढ़ा रहा है हरदम सत्तैसा। समय से ना मिले गन्ना के पैसा, गरीबी के चढ़ा रहा है हरदम सत्तैसा। सत्तैसा जौन बाटे एक शब्द है जौन बाटे, जौन कि बताई जात कि बहुत परेशानी वाला है। गरीबी के चढ़ा रहा है हरदम सत्तैसा, कितना दुख बताई, कितना दुख बताई, हरदम तो जरीत है, कितना दुख बताई, हरदम तो जरीत है। हम किसान ही, खेती करीत है, हम किसान ही, खेती करीत है। और सुना जाए कि सांड बछवा नील गाय, पहले नील गाय रहिन जौन बा, तो बछवा जौन बाटे हम, जैसे खेते में, अब किसान पहले जौन बा खेते में कम जात रहा, एकाध दुई बार चला जात रहा देखे उखे जौन बा, लेकिन अब बार बार जाए के परत ओका, काहे से कि ओका खेत ना देखे, ओका बछवा देखे के परत है। सुना जाए कि सांड बछवा नील गाय, इसे तो मन ऊब गे बाय। सांड बछवा नील गाय, ऐसे तो मन ऊब गे बाय। ऊपर से लेवी के लापरवाही, लेवी जहाँ धान गेहूं बिकात है, ऊपर से लेवी के लापरवाही, और यही से देर हुए खेते में बोआई, यही से देर हुए खेते में बोआई, तबो बंजर जमीन हरेर करीत है, तबो बंजर जमीन हरेर करीत है। हम किसान ही, खेती करीत है। हम किसान ही, खेती करीत है। एकदम भाई जो है, एकदम प्यार और सपोर्ट मिलेगा भाई, किसान भाई। और सुना जाए कविता कि झेली नहरा और बरखा के खेल, झेली नहरा और बरखा के खेल, यही से बने और बिगड़े जिंदगी के रेल, यही से बने और बिगड़े जिंदगी के रेल। योजना के लाभ ना मिले हुए खूब घालमेल, योजना के लाभ ना मिले हुए खूब घालमेल। आखिर में सुना जाए कि योजना के लाभ ना मिले हुए खूब घालमेल, इतना सब के बावजूद महफिल में सबसे चटक बरीत है। चटक मतलब खूब तेज, कि इतना सबके बावजूद महफिल में सबसे चटक बरीत है। हम किसान ही, खेती करीत है। हम किसान ही, खेती करीत है। और आगे सुना जाए कविता। और कविता खोजत ही आप सब ताईं, जौन कविता आगे मिल जाए वही सुनाई जौन बा। तो आप सब कमेंट करत रहें, जौन बा शेयर और करत रहें, ताकि ज्यादा से ज्यादा जने जुड़ें जौन बा। काफी जौन बा मैं जौन बा एतवार के समय निकाल के वापस आई थे, तो काफी अच्छा लगा था आप सबसे। काफी अच्छा लगा था आप सबसे बात करें। तो जौन बा कविता जौन बा सुना जाए पहले। एक कविता जौन बा घर परिवार पे बा, जौन बा लगभग जौन बा बहुत परिवार यह समस्या से जूझत हैं। सुना जाए कविता आप सब, अगर आप सब फील करिए जौन बा तो काफी अच्छा लागे जौन बा। कविता जौन बा, एक मिनट रुके आप सब, खोज लिया। हाँ, सुना, मिल गया जौन बा कविता। कविता सुना जाए, लगभग जौन बा बहुत से घर मा ई कलह जौन बा बहुत कारण होत है। तो आप सब जौन बा कविता सुना जाए और लोगन का सुनावा जाए जौन ऐसन काम करत है कि देखा अम्मा ना कलह करा, देखा अम्मा ना कलह करा, हुआ बड़ी बड़कवा सुलह करा। देखा अम्मा ना कलह करा, हुआ बड़ी बड़कवा सुलह करा। और बैठा तुमका दी समझाए, बैठा तुमका दी समझाए, घर के करकच घरहिन खाए, घर के करकच घरहिन खाए। और सुना जाए कि रान पड़ोसी भैंस और गोरू, रान पड़ोसी भैंस और गोरू, यनहू के ऊपर जात है कि जौन घर के करकच रहत है कि रान पड़ोसी भैंस और गोरू यनहू के ऊपर जात है। और धन कमाई के केतनो धै दा, धन कमाई के केतनो धै दा, खइहस रहे पोरात है। धन कमाई के केतनो धै दा, खइहस रहे पोरात है। अम्मा तुमका देई बताए, अम्मा तुमका देई बताए, घर के करकच घरहिन खाए, घर के करकच घरहिन खाए। है परिवरवा तोहरे सब, एक जन का लई बहबू अब, है परिवरवा तोहरे सब, एक जन का लई बहबू अब। और तुमका सब जीव जीव जानत है, और तोहरे सोपित बान्हत है, तुमका सब जीव जीव जानत है, और तोहरे सोपित बान्हत है। और कर्र कलेश ई बहुते माने, कर्र कलेश ई बहुते माने, दहिना बरद और गाभिन गाय, दहिना बरद और गाभिन गाय, घर के करकच घरहिन खाए। बहुत बहुत धन्यवाद जसवंत भाई। और आखिर में सुना जाए जौन बा कविता कि जवन ई झगड़ा झंझट बाटे, जवन ई झगड़ा झंझट बाटे, ई हमरन सब पे आई। जवन ई झगड़ा झंझट बाटे, ई हमरन सब पे आई। केहू के नौकरी ना मिले, केहू गाड़ी से चोटाए, केहू के नौकरी ना मिले, केहू गाड़ी से चोटाए। और केहू के नौकरी ना मिले, केहू गाड़ी से चोटाए। और दांते के पीसब कहूँ न जाए, दांते के पीसब कहूँ न जाए, घर के करकच घरहिन खाए, घर के करकच घरहिन खाए, घर के करकच घरहिन खाए। और जौन बा आप सबका हम कविता सुनावत ही, आखिर में जौन बा कविता है, उ वाले सुनाई जौन बा, जौन आत्महत्या वाली बा। हालांकि बहुत जौन बा, बहुत संजीदा जौन बा आप सबसे सवाल बा, बहुत जने जौन बा जे जिंदगी से एकताई जात है, लेकिन कोशिश करे कि जौन बा एकदम कोशिश ना है जौन बा 110% जौन बा ई विश्वास रखे अपने आप पे कि कहीं ना कहीं जौन बा जीत मिले। जौन बा लड़ाई के नाम है जिंदगी। एक कविता जौन बा छोट के आप सबका सुनावत ही, और ओकरी बाद जौन बा हम आखिरी कविता पे आई। सुना जाए आप सब कि नदी के किनारा काटे दौरे, नदी के किनारा काटे दौरे, गाँव क बाय हकीकत औरे। नदी के किनारा काटे दौरे, गाँव क बाय हकीकत औरे। और जान बूझ ना देखें झांक, जान बूझ ना देखें झांक, साहब कहें सब ठीक ठाक, साहब कहें सब ठीक ठाक। और सुना जाए कि पुरान कविता है, लिखे रहे, लेकिन जौन बा कविता हमें ना लगत कि जब तक सरकार सुधर ना जाए, तब तक जौन बा कविता जिंदा रहे। हम चाहे थे कि कविता मर जाए, लेकिन सरकार सुधरते ना। तो सुना जाए कि जनता चाहे मरे जरे, फुटहिउ आँखी ना ध्यान करे। जनता चाहे मरे जरे, फुटहिउ आँखी ना ध्यान करे। और सरकार बनावे के जाए ताक, सरकार बनावे के जाए ताक, साहब कहें सब ठीक ठाक, साहब कहें सब ठीक ठाक। भाषण न्यूज सब मेंटेन, सुना जाए कि भाषण न्यूज सब मेंटेन, कमेंट करत रहे हैं आप सब कि भाषण न्यूज सब मेंटेन, तब जनता से कौन लेन देन। भाषण न्यूज सब मेंटेन, तब जनता से कौन लेन देन। और मीडिया देखे कुल काच पाक, मीडिया देखे कुल काच पाक, साहब कहें सब ठीक ठाक, साहब कहें सब ठीक ठाक। राजनीत नौटंकी होइ गए, जनता क अब ना भरोसा रहि गए। राजनीत नौटंकी होइ गए, जनता क अब ना भरोसा रहि गए। रोई गाय कुल किहिन खाक, रोई गाय कुल किहिन खाक, साहब कहें सब ठीक ठाक, साहब कहें सब ठीक ठाक। और आखिर में सुना जाए कि कगदे के न पूछा हाल चाल, ई बाय सही मा भरम जाल। कगदे के न पूछा हाल चाल, ई बाय सही मा भरम जाल। और अखबारे से अनके चले धाक, अखबारे से अनके चले धाक, साहब कहें सब ठीक ठाक, साहब कहें सब ठीक ठाक। और जौन बा आखिर में कविता सुना जाए, जौने ताई हम आप सबसे वादा करे रहे हैं, जौन बा कविता सुना जाए आप सब कि बहुत बहुत धन्यवाद भाई, यशवंत भाई। कविता सुना जाए आप सब और एका फॉलो करा जाए, शेयर करा जाए कि नई पीढ़ी से हमार सवाल बा, नई पीढ़ी से हमार सवाल बा, काहे भूल जात है आपन खुद से वादा, मान मर्यादा, माई दादा, जीवन सादा। काहे भूल जात है आपन खुद से वादा, मान मर्यादा, जीवन सादा, माई दादा। खुद का खत्म कै दा, कितना बेकार ख्याल बा, खुद का खत्म कै दा, कितना बेकार ख्याल बा। नई पीढ़ी से हमार सवाल बा, नई पीढ़ी से हमार सवाल बा। और सुना जाए कि दुख और तकलीफ तो है जिंदगी के कहानी, दुख और तकलीफ तो है जिंदगी के कहानी, कितना बताइन नाना और नानी, कितना बताइन नाना और नानी, चार दिन के जिंदगी बा, सुख दुख से जिया। भाई, वो जो है हिंदी की कविता है, तो हिंदी पे कभी लाइव आएंगे तो उसको जो है आपको पक्का पक्का सुनाएंगे। अवधी जो है, अवधी कविता वाला यूट्यूब चैनल है, तो इस पे हम नहीं कर सकते जो है। हालांकि हम ही नियम को तोड़ेंगे जो है, हम ही और आप नियम को तोड़ेंगे तो कैसा चलेगा? हम ये चाहते हैं कि जो है कि इस पे केवल अवधी जो है कविता को लेकर बात हो। तो आपकी मोहब्बत के लिए बहुत बहुत धन्यवाद, और बाकी जरूर सुनाएंगे। और बहुत जल्द ही जो है हम हिंदी कविताओं को लेकर जो है, चाहे यूट्यूब पे चाहे फेसबुक पे, कहीं ना कहीं लाइव जरूर आएंगे। सुनिएगा कि चार दिन के जिंदगी सुख दुख से जिया, अकताई के क्यों ना जहर पिया। बाकी मोहब्बत यशवंत भाई कि चार दिन के जिंदगी सुख दुख से जिया, अकताई के क्यों ना जहर पिया। बहुत बहुत धन्यवाद भाई कि चार दिन के जिंदगी सुख दुख से जिया, अकताई के क्यों ना जहर पिया। माई के कुबरी है बाप के सहारा, कुबरी जौन बा, जौन पकड़ के चल जात है जौन बा, ऊ वाला हमको बताते हैं कि माई की कुबरी है बाप के सहारा, और माई की कुबरी है बाप के सहारा, सेवा पानी कइ के उनके जीवन संवारा, सेवा पानी कइ के उनके जीवन संवारा, छोट बड़ा सभे पीड़ित। छोट, वैसे इलाहाबाद या कई जगह देखत हैं ना, सबकी फांसी बहुत लड़कियां लगाए देती हैं, पता ना काहे जौन बा। हालांकि समस्या तो बहुत ज्यादा बा, लेकिन लड़ब हमार काम है। तो सुना जाए आप सबकी, छोट बड़ा सभे पीड़ित, एके मलाल बा, छोट बड़ा सभे पीड़ित, एके मलाल बा, नई पीढ़ी से हमार सवाल बा, नई पीढ़ी से हमार सवाल बा। और तुमका मुहाए सब जीव जीव जाने, तुमका मुहाए सब जीव जीव जाने, तोहार सोबित उठत बैठत बाने। आखिर में सुना जाए कि तुमका मुहाए सब जीव जीव जाने और तोहार सोबित उठत बैठत बाने। जब तुम्हें केहू डांटत है तो प्यार आपन बांटत है, केहू के डांटे से मलाल ना लिए चाहिए अंदर। बाकी जब तुम्हें केहू डांटत है तो प्यार आपन बांटत है। और हर शख्स तोहरे बेहतरी ताई बेहाल बा, जौन बा तोहर बेहतर हुए, हर शख्स जौन बा घर परिवार में तोहरे बेहतरी ताई बेहाल बा। उ कबो तोहर बुरा ना चाहत कि हर शख्स तोहरे बेहतरी ताई बेहाल बा। नई पीढ़ी से हमार सवाल बा, नई पीढ़ी से हमार सवाल। बहुत बहुत धन्यवाद आप सबके, जौन बा लाइव कविता से जुड़ा रहे ताई। बहुत बहुत धन्यवाद। तो जौन बा अब एकदम भाई जो है बात हो चुकी है बैनर के लिए, जो है एक भाई से बात किए हैं हम, बैनर जल्द ही बनेगा भाई। हम जो है थोड़ा उसके जो है फोटो नहीं भेजे, हालांकि फोटो भेज देंगे तो उन्होंने कहा तुरंत बना देंगे वो। हेलो अली ब्लॉगर भाई, अब तो जो है लाइव सेशन खत्म हो गया है, लेकिन आपकी मोहब्बत, बहुत बहुत धन्यवाद जो है आप आए हैं। आप लोगों से थोड़ा बातचीत अगर हो जाए तो ठीक रहेगा। बाकी किशन भाई जो है जल्दी से जल्दी जो है बनेगा ब्लॉग, वो क्या नाम, आप लोग जो कह रहे हैं। एकदम एकदम अली भैया, बहुत बहुत बढ़िया है, ठीक ठाक है जौन बा। और आपसे जौन बा, आप दिल्ली आए गए हैं तो मुलाकात जल्दी हो जौन बाटे। कोशिश ये बा कि जल्दी से जल्दी मुलाकात हो। तो आप सबका जौन बाटे बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत जौन बा मोहब्बत दिए भाई। अरे भैया, ऐसा ना कहा भाई, तो भाई है यार, कोनो दिक्कत ना जौन बा। और बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। बाय बाय, टाटा, गुड नाइट आप लोगों को, सभी को।